सक्सेस नहीं बनवा था। देख ला अच्छे से। लड़किया ठीक बा बहिनी। पसंद है आपका? हाँ, हाँ, पसंद है। भैया, थोड़ा दाँत दिखावा तो। नाही चाची, बात ऐसे हो ना कि हमरे तो बहुत दर्द रहत है, तो मीठ ऊठ खाए ना पाई, ना मीठ खाई, ना तीत खाई, कुछ ना खाए पाई। अच्छा, मीठ तीत ना खातू तब ज्यादा मोटानी नहीं है। मीठ तीत भले ना खातू, मीठ तीत अगर छोड़ देबू, मर मसाला छोड़ देबू, मरचा उरचा छोड़ देबू, मैगी, मैक्रोनी, ई सब छोड़ देबू ना, दुबराए जाऊ, शरीर तार फिटिंग होइ जाए। ए मम्मी, दुल्हवा ना आए बा का? अरे चुप रहा तू, तू तो और चार हाथ अगवे कूद गया है। नाही बिट्टी, ये नहीं यही न। अरे मुरिया, ए नहीं है? हाँ। अच्छा। ले छोटको, पनिया पी ले। पहले पानी पिया, लड़के के मुँह सुखान बा बहिनी। रहा दा, मीठा उठा हमारे सब खाइत ना, पनिया पी लेते ही ले। ए अम्मी, एक ही तू खा ले, खिया। ई मारा तुम फोड़ के ना ला रहे, हमको जानत रहे। तब चाची कहत ही ना? हाँ। तो हमरे बॉयफ्रेंड बहुत हैंडसम है, इन्हीं से बियाह करब, उनका ब्लॉक कर देबे। गजब जाए बेइज्जती। दुनिया नदिया गाड़ू, जब देखते हैं भावे ना देते हैं, बिजी रही है, फोनो ना लगा सकते हैं, इतना नीक बाटे, मजे बाटे। ई कहती चाची ना, ए नहीं हमार देवर है, नहीं सदिया करे के बाटे। अच्छा ठीक है, हमारे क्या समोसा मुँह बनवाता हूँ। देख ला अच्छे से। लड़किया ठीक बा बहिनी। पसंद है आपका? हाँ, हाँ, पसंद है। भैया, थोड़ा दाँत दिखावा तो। अच्छा, चलो ठीक बा, गुटखा उटखा तो ना खाते हैं ना? गुटखा ना खाइत, लेकिन कबो काल पी ली। मतलब चाय वाय पी लेते हैं। चाय वाय पी थे, वही थोड़ा बहुत थोड़ा दाँत पियर हो गया, दतनो हाँ, जैसे हफ्ते में एक दाईं करत है। हाँ, चाय पिए के ना चाही, चाय में बड़ी बीमारी बा। हाँ, पहली बात तो डॉक्टर हमका बताए रहे ना, पिए जिन करा। अब दवाई दे बोलत यहाँ दिन भर में एक गगरा पी ली है अपना। दूसरे चुप रह, बेइज्जती ना करे चाहिए। आ, कहत रहन चाची ना, जैसे आप खिया और कहूँ गार्जियन हो बोलाए तो देख ले लड़की को जो अरे बहिनी, का गार्जियन बोला दी, हमार बुढ़वा जौन बनत, जौन तोर खिया गार देखे। हाँ, हाँ। उ तय तमाम कह के निकल ले बम्बई। घरे रहबे ना करत, हम कहीं फंसाई दे, हम कतौ पानी लाओ, कतौ चाय लाओ, कतौ बिस्तरा बिछाओ। दिना भर में ये 20 दाई करे तो 20 जने आएन, 20 जने गएन। अच्छा, एना हो 151 शादी नहीं कर चुका हैं। नहीं। वही दिन और नहीं कर रहे हो। हाँ, 152 नंबर पे बाटी हैं, हमें लागत बाप के सेट हो जाए। अरे, लड़की नहीं। 151 रहा तो दू जोड़ा 53 हो जाए। नहीं, एक्खे गड़बड़ाई के रहन ना। एक ठे सदिया होए वाला रहा, जिसे लड़के भाग गए रहे। अच्छा। आजकल तो यही ब्याह बारात आओ तो बाराती दिन भाग जाती है। हाँ, ये है, वो जान दिया। हमार मालूम, वो हमार तू चुप रहा। जानती है चाची, हमरे 5 बीघा जमीन बाटे, बोवे वाली खाली 5 बीघा हम बोवा जात है, और कम से कम पचासन बीघा होए, जेमन खाली ऐसे जंगल जंगल, मतलब बोवा वोवा ना, जंगल होई गवा सब खेतवा। तोहरे जमीन से हमसे का मतलब बा? का हमरे बेटौनन का नाव कई देबू जमीन? हमका लड़के से मतलब बा, लड़के संस्कारी बा, लड़के ठीक ठाक बा, कमाई के हमारी बिटिया खियावे। अरे एकदम पगलई बाटू का? जमीन जायदाद ना रहत का, तब लड़के जाए के गोबर खाए का? नाहीं तो हम लिखित नाहीं करते, जमीन पहले नाहीं पूछते, हमार बिटिया काम करे जाए के ना, का हुआ, वो चार बात सुनाबू हमका। तोहर बिटिया काटे नहीं आ जा, तोहर बिटिया धान लगावे नहीं आ जा, तोहर बिटिया यही करे नहीं आ जा। अरे कुछ न करी। पर हाँ, महतरिया इतना एडवांस है, बिटिया काटने का हो। कुछ कहत हिया का? नहीं, कुछ कहे ना। तब बिट्टी खाना पीना बनाए लेथू ना? हाँ, सब बना ली। का का बनाए लेथू? खाना बना ली थी, वीडियो बढ़िया रील और सब बना ली थी। अच्छा, रीलो बनावत हू? ये ना हो बिट्टी रील उल बनावत नहीं, नहीं जानती, छते पर से कूद गिरन बनावत बनावत। अरे मोरी राम। अच्छा, कितना फॉलोअर है तब? हमार 5 मिलियन फॉलोअर था। 5 मिलियन ना हो, 5 मिनट भरा वीडियो अपलोड करे। का? 2,45,000। अच्छा, हमारे तो अबे बहुत इनहु ज्यादा बाटे। कितना बा तहार? हमार 9 लाख पहुँचे वाला बा। 9 लाख कि 9000? चुप रहते, देखे है का? ज्यादा तो ना बोला। इनके डांसर सत्या गुरु आईडी बाटे। अच्छा। तहार? हमार का करत जाबू, नहीं तो सब देख ले हुए। अरे बता दे तनी, दिखाई दे भैया, हमार दुल्हनिया आटे। नाही रहा दा। और पता है, हम मुँह ना बढ़िया बनैली थी। देखा, ऐसे फोटो खींच ना, ऐसे, ऐसे, ऐसे। यार, तो अच्छा नहीं बात है, फैंसी लड़की है ना। अच्छा। और बिट्टी कहत रही ना, सिलाई, कढ़ाई, बुनाई, ई सब। अरे, ई सब तो हमका कूट कूट के भरा बाटे। अच्छा। ई सब भरे रहने। पता है, ज्यादा के बोलते सी रही थी मुँह। ई का कहती है बिट्टी? अजन पूछत हिया। अच्छा, मतलब सिलाई की बात करती है ना? हाँ, हाँ, सिलाई की बात करती है। ई बताओ, कितना पढ़े ओढ़े बाटू? हम बस घरे से पढ़ी, स्कूले पढ़ी, जहाँ मन के वहीं रोडो पढ़ ली। अच्छा, बहुत पढ़ी लिखी लड़की बाटे। हाँ। दो एक पहाड़ा सुनावा। का करबू? अरे सुनाबू। तोरे आवत है कि नहीं? हमरे आवत, हम पचई पास है। उ तो दुई पहाड़ा पूछ रहे, तबे हम जान गए तू कितना पढ़े है। ज्यादा ज्यादा दुई चार पढ़े हैं। लड़की ठीक बा, नहीं क्या ना जानता, एकदम शांति से बैठे रहा, ज्यादा कुकुरों ना यार वार ना करा, जाना कुकुरा ना ज्यादा ढेर। बहुत मस्त बा। मस्त बाटे, बैठा रह शांति से। ई कहत है बिट्टी ना, दुइ पहाड़वा सुनावा। अरे तो का करबू सुन के, तू ही सुनावा, हमका 18 सुना दे पहाड़ा के। अरे, ऐसे जवाब का सवाल ना करे चाहिए बिटिया, तू पढ़ी लिखी है, बताए दे फटाफट। अच्छा ठीक है, बढ़िया सुना। दुइ का दुइ, चार तीन छः, दुइ चौका छः, दुइ छः, दुइ छः, दुइ छः, दुइ 18, दुइ 20। सुन लू? आय, हमें खाली 20 सुनान, तुमको कुछ और सुनाना है? भौजी ज्यादा पढ़े बा। हमहू के लागत कुछ बा ज्यादा बोला पढ़े। जिन। अब हमसे पूछे, हम का कहबे? हाँ, ठीक बा, चुप रह। ठीक बा बिट्टी, कौनो बात नहीं। तीन के पहाड़ा आवत कि नाहीं? हाँ, आवत है। तीनों का आवत है? तीनों का आवत है। हम पूछी, अरे, हम कुछ पूछ सकी थी? अब देर होत बा ना, अब हमका घरे जाए के बा। आओ, तोरे खें रोड इतना खराब बा ना, मैं सब गाड़ी, हाँ, हुआँ बहुत दूर जंगले खड़ी है। जंगले, अब मेड़े मेड़े आवे के पड़ा, बहुत रास्ता खराब बा तोरे खें। हाँ, रस्तो खराब बा, एक काम करा करा तो सब। हाँ। पता है का हो? एक जने बैठ जा, कहीं जे चला धनी जा। ना आई बहनी, फॉर्च्यूनर से आई है। हाँ? हाँ, वही अगवा रास्तो गड़बड़ जहाँ बा, वही बा, खड़ी करे। जहाँ हो, पुलिवा उलिवा बही गई बाटे। अच्छा। तोरे खें प्रधान सही ना है, रोड वोड बनवाए लेके चाहे। तब चाची कुछ पूछे, अच्छा कुछ पूछा अचला। तू हमें सुनावा आठ का पहाड़ा तब। चार दूना आठ, आठ दूना 16, 16 दूनी 80। तब तो तू बहुत ज्यादा पढ़े है, कौन स्कूल में पढ़े है भैया? हम देखा जैसे कि 12 पास करे, फिर यूपी में गए पढ़े। तब भाई ज्यादा पढ़ लिए। और एकरे बाद ई मतलब जैसे जे ज्यादा पढ़त ना, वो डायरेक्ट इनके से जैसे ऐसे ऐसे पढ़त हैं, हमरे से पहले ऐसे पढ़ी, इतने जाए, फिर एक बाद ऐसे पहुंच जाए। हाँ, तो 16 दूना 32 हो। चल, जा। यूपी में तो यूपी में है भैया, एमपी में ना है। अरे, अरे, चुप रह, चुप रह, जाए दे, हम जान लेन कितना पढ़े हैं। अच्छा बहनी, ई बतावा, लेन देन का होए, कैसे? हम बुलेट। हाँ? कैसे कैसे गणी में हरदी लगे वाली बा, उहो न लगे, रड़ुए मर जाबे। चाची, बात ऐसे हो ना कि हमरे खानदान में ई दहेज वाला प्रथा ना हो। अच्छा। दहेज ना लेव, जब लड़की देत हिया, उहो बहुत बड़ी बात यह है। तब तो बिटिया तोहरी के केहू नाई ने कि जो ना है दहेज के तोहर मांग जांच ना, इहे हमहू समाज के समझावा चाहित है, दहेज की बिल्कुल मांग न करा। 1 करोड़ रुपया अगर दे देबू तब वो एक जान न मिली। हाँ, ज्ञान न तो चाची, चला चुप रहा। ठीक है, कुछ हमें पहले दुल्हनिया से पूछ ले जा, चुप रहा, तू शांति से बैठी रहा। घर माई ढेर बोलत है। हाँ, उनके आदत है, मुँह से बोलत है। बर्रे उर्रे चबाए रही, कान में माई जब पैदा भए रही। हमारे बारे में कुछ कहती है का बहनी? नहीं, आप बहुत अच्छी हैं, लेकिन शांति से बैठी रही हैं तब। कहत है, "You are mental." एक बिट्टी कहत है ना, का? गाना उना गाय लेत होबू ना? हाँ। एक ठे गाय सुनावा। ले आ, अबे माँ गटई गिरा था। नाही, सुनाई दा, सुनाई दा एक ठे। दुल्हा देखे में छछूनर बेबी सुनर चाहिए, सारा ऊपर से इनको फॉर्च्यूनर चाहिए। गजब बेइज्जती है। हमरे बा। अरे गाना देख ले भौजी। गाना गावत, हाँ, चुप रह, अब गावा गा। दहेज में बाबू को फॉर्च्यूनर चाहिए। नाही बिट्टी, हमर सबका कुछ ना चाहिए, खाली तू आ जाबू ना, वैसे हमार घर एकदम चमक जाए। इतना सुंदर तू बाटू, जब साड़ी पहन के हमरे घर में डोलबू ना, समझ ला मोरनी जैसे डोलत है वैसे लगबू। हाँ। मोरनी की चाल ना, है कि ना? हाँ, ना, ई गाना ना गावा, ठीक बा। गावा उरन तेज बाटे, गाँव भरे में नाम हो जाए अपने सबके ना। का? हाँ, कुछ चला नहीं। ठीक बा, हमरे सबका रिश्ता मंजूर बा, कौनो दान दहेज के मांग जांच ना, ना, सब ठीक बाटे। हमरे नाचे के सहूर है। एक बार दिखावा। अच्छा, रुका। अरे, एकदम हीरोइन लागत बा, हीरोइन। रुक जा, सही कैली कपड़ा पड़ा है बढ़िया से। पहिर के पेट नीचे साड़ी हमारी, जान लोगी क्या? बस। कहो तो अभी जान दे। बस, बस, बैठ जा, चुप रह, बैठ जा। देखत के, हाँ। इतना बढ़िया नाचत रही तब का? बेइज्जती हो जाए। कौन बेइज्जती हो? शादी बियाह जब हो, जहाँ अपन देवरान लेके जाब ना, गाँव वालन के एकदम बताओ, गाँव वाले देवरान ना, अदिया बगलिया वाले देखी, कहीं लड़की देखे हैं, लड़की के नचावे आए हैं। अरे, ओकरे सहूर बाटे, जेकरे सहूर रहे, उहे नाचे। जब कुकुरन खान जेकरे कुदन के सहूर रहे, उ का नाचे? उनके सही न होए, अपने सही बेइज्जती हो जाए, कहीं आए हैं लड़की देखत ए नचावत भौजी, तो सब का है बतला डालो। कुछ ना। कुछ ना बिट्टी, तू हमें पसंद बाटू, जानती है? लेकिन ना, हमका तोसी ना बियाह करेगा, ऐसी करेगा, है ना? अरे, हम जहाँ कह देब, वहीं ये बियाह करी हैं। अच्छा। मिठाइया दे दे। ले। हे बिट्टी, ये अम्मा, मिठाई आए बा। अच्छा। दे दे दे। ठीक है, दिया। नहीं दे दे। दे। ले। 100 रुपया? यही में एक जीरो और लगाए दे होत गया। वो तो लेन देन बिट्टी अब लाग रहे, जानती है, परसिया हमें लगत लड़की वो हमार झार लेहे बा पैसे। पता है, 100 रुपया में कुछ ना होत आजकल। अति ठेल लगाई दू। हाँ, 1000 में पता है, ब्यूटी पार्लर में जाए के बढ़िया मस्त हीरोइन। एक बार तू हमरे घरे अउबू जब ना, सोचबू कि हाँ, हम कौनो घरे आई, इतना बढ़िया मतलब तुमका रखब ना, तू सोचे ना होबू। चला ठीक बा चाची, हमरे तरफ से रिश्ता एकदम मंजूर बाटे, ठीक बा? हाँ तो ठीक है बिट्टी, लेकिन हमारा कुछ ख्वाहिश है, तो सके ना, ना तो ओसे ना मतलब बा। कौन ख्वाहिश? अरे हार और तनी रची बड़वारे बनवाओ। अच्छा। अरे चाची, ओकर दिक्कत ना ला, जवन जवन हार बनवाए के देब ना, तोरे पूरे गांव, पूरे तोरे जिलवा में केहू ना पाए होए। हाँ, तो हार पान ना का सेट एकदम बढ़िया रहे। एकदम बढ़िया रहे, तो ओकर दिक्कत ना ला। जौटी पर जौटी दुल्हन ना, अच्छा महंगी महंगी ले आओ ना, हमारे यहाँ बहुत नंगी ना। अरे तू दिक्कत ना ला, इतना महंगा, तू चुप रहा। हम बोलते ही ना, हम बड़ी, हम बात करे आए ना, तू बात करे आया। इतना महंगी महंगी परजौटी लाउब ना, तोहरे गाँव जौन होइए सब पहिन के उनके सब मर जइहे, लेकिन साड़ी वैसे बनी रहे। हाँ, तो वैसे चाही। और हमार नंदिया ना, जौन सेनुर बहनिया लउबू, थोड़ा फैशन में बाटे, फैशन ही साड़ी ले आओ। अरे, ओकर उ साड़ी ना पहिने, बढ़िया जींस टॉप पहिने थे। भाग रे, तोर बुआ साड़ी पहिरे लागी इंदौर वाली। अरे, बतावे काहे ना, तो हमारे काम आ जात। तू बहुत कूदी रहा, तू चुप रहा तू। चला ठीक बा। साड़ी लाओ बहनी कम से कम 2,500-3 हजार वाली। हाँ, हाँ, ओकर सबके दिक्कत ना, ना आजकल, आज, मतलब इतना दिन हो गया। हमरे भाई के ना साड़ी फैक्ट्री है, तो चुप रहा, जब कोई दिन चुप रहा, तो मतलब चुप रहा, ठीक बा? जब लिबिर लिबिर ना बोला करा, ना बोला करा। एक बार बियाह होत होई तो आज तक हम 2,500 के साड़ी ना पहन पाएन, इनका परजौटी 2,500 के लगे। ठीक बा चाची, तू दिक्कत ना ले, हम ढाई का, तोरे नंदिया जौन बाटी ना, उनका हम 5-10 हजार के साड़ी लाई दे, पैसा वैसा के दिक्कत ना रहत हमरे किहाँ। चला ठीक बा। ठीक बा चाची, चल के गोड़ धो ले। चला फिर ठीक है, पानी इहे ना पियत गया। पिए ही पानी। खुश रहा भैया, खुश रहा। ले जा गुड़ रच्चा बखरी ओखरी बनाई लू बहनी। ना आई चाची, दिक्कत ना है ना, अब चले तो जानती है, संझा होती है ना, अबे हमर सब बहुत दूर जाए के बाटे। हाँ, तो दूर का रास्ता है ही बे। हाँ, तब चला बेटी तुम्हें पसंद है ना? हाँ, हाँ। तो चला फिर बातचीत करत रहू। हाँ, बातचीत नंबर वा लिख ले। नंबर वा लिख ली? हाँ, बोला। ला, हम डाल दी। नहीं रहे तो हमारा वाला नंबर ले ले तू, सबे का करे अपन देबू परेशान हो गई। अच्छा, चला ठीक बा, तोरे मालिक के लगे बा नंबर, हमरे मिस कॉल मरवाए दो। ठीक बा, ठीक। हाँ, चला ठीक बा, फिर चलते हैं हम, हैं? ठीक बा, जा, जा। ठीक बा चाची, नमस्ते। खुश रह बहनी, खुश रह। आए रच्चा, पैर और छू ले। पैर छू ली? और का? नमस्ते। खुश रह बहनी, सदा सुहागिन रह। हैं? ना, ये हमार देवरान बन जा जल्दी से। हाँ, ठीक है, चल, चल, जल्दी। नहीं तो सबके ना फॉर्च्यूनर गिर जाएगा तो। माई रे, मिठाई बहुत महंगी लागत है। चला बेटी, ठीक बा, मिठाई तो लेकिन बहुत बढ़िया लाए हैं। काहे से कि इहे मिठाई पसंद बा हमका। और लड़किया बहुत एकदम एक नंबर का एक नंबर हीरा जैसे बाटे मम्मी। अरे हम पाई गए दूधे मकई साढ़ी की, जवन दामाद मिल गए हमका, धरा चला ले चला। और का कहा थे ना, जैसे केहुराने परोसे आए ना, देखा देख का। चला उठा, चला घरे में। गुड़ा लिहा चला, ना कुकुर कुकुर जुठार दे। और अब बढ़िया से। हाँ, जा, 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 जा। अब इनके सरऊ चली पहले ब्लॉक कर दी, सबसे सही। एकदम परेशान करे, इतना नीक लौंडा मिला बा हमका कि का बताई। गजब बेइज्जती है। ले, अब फोन ना कर। उठा। हेलो, कहा तई ना? हाँ, अब हम तोसे ई सब रिश्ता उश्ता ना रखब। हमारे तोहार ब्रेकअप हो जाता है, तोहरे पास टाइम नहीं ना हमसे बात करे के ना, तो ठीक है, निकला हमारी जिंदगी से, दफा। हाँ, बक। गजब बेइज्जती है। डांट, डांट। ना सर, वो ब्लॉक कर दे। चला, जैसे लड़की हेरत रहे, वैसे मिल गया। समझ ला, एकदम इतनी सुंदर, इतने एकदम फिटनेस उटनेस देखा, एकदम पातर एकदम गोर, एकदम मस्त। हाँ, एकदम हमका तो एकदम पसंद है। हमका ऐसे देवरान चाहते, एकदम जोनी कहीं जाए ना, सब देखत रहे। हमहू के मेहरारू ऐसे जब चाहत गहना ओहना पहने ना, भगवान कसम, गाँव पूरा मेहरारू देख के जर जाई तुरंते। लेकिन गहनवा कहाँ से आए? अरे, उ सब आई, जेकर दिक्कत ना, हम अपन कुल गहनवा नया करवाए देब ना। चला, ठीक है। जल्दी जल्दी भाग चल, रात हो जाए। लागत है 3 घंटा पूर होइ गया है, आउ तो वहाँ लागत है। वो है या दूसर कौनो है? नहीं, वो है, आवत है, आवा। चला, गहना ओहना के दिक्कत न ला, हम बाटी जहाँ हुआँ कौनो चीज की कमी का नहीं। भैया? ए, का भैया? का भैया, बतक मरता है का? का भैया? का भैया, बतक तू ही बाट्या? मिठाई दे दूँ का? हाँ, उतना ही हो गया ना, लड़की पसंद आ गई तो मिठाई दे उठा। हमारे सबके रसम जैसे पसंद आ जाए तो मिठाई उठाई दे उठा था। तय हो गया? एकदम लड़की एक नंबर, एकदम। नीक है लड़किया ना? हाँ, एकदम सुंदर ही है। और दानो दहेज दिए खूब फेर के ना? दान दहेज जानता भैया, दान दहेज हमारे सब वो मांगे सब ना हमरे सब। ना मांगे? नहीं। वो तो पहले में बुलेट देख कहत रही। आय? हाँ। या ये कहत रहे तो का जौन बनाई क्या दी? अरे अबे कौनो दिक्कत ना, ना, वो तो बातचीत होत रहत, कह दीवा जाए, तू गुस्सा ना। ना, हमरे से जैसे बात ना करे ने, अब देखा, देखो, देबे कहीं दान दहेज मांगे। तब तो बताया नहीं है। हाँ, हाँ, बताइन, सब बताइन भैया, उनके लड़की खाना बना ले, पढ़े लिखे बा, रील बनावत, वीडियो बनावत, गाना गावत है, नाचे आवत, सब सर्वगुण संपन्न है। सब बताया है? हाँ, उनके माई सब बताइन। उनके माई सब बताइन, लड़कियो सब बताइन, एकदम ठीक ठाक। अब तोरे गाँव देश के तू तो जनता ही हो गया। बहुत नीक मनई हो सब, गाँव में केहू से लड़ाई झगड़ा कबो ना करते हैं। अरे लड़ाकू ना, लेकिन लड़कियाँ बड़ी चरफर है बोले चाले में। हाँ, दवाई उवाई ओके चलत, जाना तू नहीं? केथक दवाई भैया? बताइन ना का? नहीं, दवाई वाली बात तो ना बताइन। केथक मतलब बीमार उमार है का? ओकरे मिर्गी आवत है। आय? हाँ, बताइन ना का? जौन जूतवा सुंघा जात है। जूता ना, जौन जूता खूब गंधात है तो ओका सुंघा तब ओकरे होश आवत है। अब तक ना बताइन का भैया? नहीं भैया, ई बतिया त ना बताइन है। अरे यार। गलत कह देन, का हम बताई की। नहीं भैया, तू गलत ना करे भैया, तू बहुत नीक क्या। तू सब जा, हम जा। ए, रुका भैया, रुका। अरे यार, गलत होइ गया लागत का। मतलब, देखे हावत की मिर्गिया? हमारे वहीं बगलिए खड़ा बा, तो हम देखब ना। सरवा बजाए दूँ ना। लेकिन भैया, लड़की बहुत नीक किया है। अरे राजू, मर जाए, 4 दिन मोकाम लग जाए, काउ करबै करबै। मरे ना, मिर्गी सिर्गी वाला सही ना रहत। ये भैया, हम जाती हो। अरे ए भैया, ए। अरे अब बियाह ना भवा, गुस्सा ना, अब तहार ब्लड प्रेशर सही करा, अब बियाह ना भवा, अबहिने हम फोन करती, ऐसे कैसे मिर्गी लड़की से थोड़ी बियाह होए, आए हैं बड़की बियाह करे। अब 400 मिठाइयो चली गए, बतावा, बताई ना, हमरे बिटिया के मिर्गी आवत है, अबहिने हम फोन करके बूढ़ा टूढ़ा बताओ। उठाइए ना। हेलो, अरे पहुँच ना आइ गया, ये तोरे घर के बाहर बाटी, तनी दूर आई बाटी। तोरे की हमार शादी ना होए, ठीक बाटे, हमरे देवरे के। इतना फालतू ना बताऊ ना, मिर्गी आवत है। हाँ, हम मिर्गी सिर्गी लड़की सुना बना हम, ठीक बा, फोन रखा। काट दे, काट दे। रखा फोन, दोबारा फोन ना आए, नंबर संग नंबर ब्लॉक करती, जौन मिठाई पहुँचाई ना, हमरे फोन पे मरवाई दे। गजब बेइज्जती है। तो बियाह कटिया सुना सुना करे यहाँ, मिर्गी सिर्गी, उ तो उहे जानती हम सिफलइया के ना आई बहिनी बतवइया रहन, लेकिन सोचन बियाह हो जाए, बियाह ना इनके तेरा ही कराई देब रंडी। वही बड़की बड़की जौन बहु करत रहू है। अरे छोड़ा जाए दा, बेचारा मिल गया इतना सीधा लड़के, जान ला बता देस ना, अपने सब तो फंस जाए। चला अब चल जाए घरे, मूड तो डिस्टर्ब होइ गया हमार। मिर्गी आवत देखे ताकि, लेकिन बहुत सुंदर बाटे। निक रही, लेकिन मिर्गी नहीं आवत तो थमोसी खाई ली। अरे जाए दा, पानी सानी मिर्गी उर्गी आई जे मर जाइए कहीं तो दहेज प्रथा मार डारी। वही दिने नदी में कूद के मर नहीं आई रही है उ। हाँ, छोड़ा जाए दा, चला भागा रहा दा। Yeah.